सरवा एकदम आइटम खाए के मन कहि देत है। अब बाबू हमरे एकदम कंजूस आदमी, कबहूँ दाल बनइहीं, कबहूँ भात बनइहीं, कबहूँ खिचड़ी बना के काम चलवाए देहीं। ई न कहीं कहूँ मुर्गा मछरी ले आए के आइटम पाइटम खियावत रही न, एक न कहीं। मन तो बहुत पंछात बे, रुका बुआ के फोन लगाई। बुआ हमार बढ़िया बढ़िया आइटम बनाए और खाए के हम कोल्हू होइ जाबे। एक महीने के हमार छुट्टियो बाटे, बैठ में लपेटा। हेलो, हाँ बुआ पालागी, हाँ हाँ, ई कहत रहे, आवत ही। नाहीं बुआ, देख नौटंकी जिन कर, अब हमरो मन पंछात बाटे आवे के, हम आउ बताइत ही। हाँ, बस 15 मिनट निकरत ही की। हाँ हाँ, ठीक है, आवत ही। बस जात ही अपने बुआ किए। बुआ हमार बुलाए बस, बढ़िया एक महीने बैठ के आइटम खाब। बाबू न खत्म कहूँ, मैं रोकी दे दी। ना देख सकते। बाबू हमार देखातो नाहीं है, अब गत्तम साइकिल उठाई, निकल दे। बस आप देख ले ना, रोक ले, जाए दे। बस चार दाल भात खियाए, चलो सामान नाहीं भरते। गत्तम खसकी, सार देख ले बहाना, रोक ले, आराम से एकदम निकरब। बहुतई रोए, बहु समुझाए, दूसरे से हम फोन कराए। हमरा बतिया के परदेसी ना मन भावे हो। अरे आजा परदेसी। कबाड़ होई गे, पर जितना साफ करी, लेकिन जब, अरे हे बंटिया, हे, कि रोज सरवा साइकिल ले कहाँ सजा रहत है? कहाँ जाते रे? रुक सारे। हट सरवा। बाप आए साहब राछत, चाहे जहाँ जात रहे साहब टोक दे तुरंत ही। मासन कान, फुआ बुला रही, जात रहे मालपुआ खाए। ए सरवा चटनी भात खिए ही। सारे रोजे रोज आवारन के नाय जात है। अरे सारे, ई कहाँ रोज रोज तैयार रहते पढ़ाई छोड़ के? छुट्टी भब जाते बुआ खिया हम। केस बुआ खिया, गुजरा कहे काम धाम नाय घरे करे के, देखा ता दुआर बाहर बात हम बुढ़ाई गए, बुआ खिया जाता है तू, क्या सारे, छोड़ घर। हाँ, हम जा भाई, तू अपन काम कर, हमका जाए दे। का करे बुआ खिया जाते करवा तनी। बुआ घरे आइटम बना, बुला, हम खाए भी हम जाते हैं। आइटम खाए जाता है। और का? अब पढ़ाइया के नुकसान हो गए के भरे हुए? ये छुट्टी आए। कहीं छुट्टी है रे? एक महीने की। एक महीने छुट्टी सारे नरेगा में जाए, कुछ कमाए धमाए ले, फीस फाटक हो गया कापी किताब का। हमारा 18 साल उम्र ना है बाबा, कमाए ले आए। कई साल का है तहीं? 12। 12 साल लड़किया सरऊ नौकरी क्या कहाँ तू कमाए ले ना है, हाँ? पागल सारे। चल भाई को सारे। हम जाए तो जाना, तोरे की रहा चटनी भात तू खिया, बस हम जाते जाए तो मैं। जा, ला अपन साइकिल ले जा। यहाँ यार। का बा? कैसे ना होबे, कहाँ जाबे? कौने घरे जाबे सारे? हम बुआ खी जाते, तोहार ये सहूर है, माई छोड़ चली गई, हम जाते, जा। अरे सारे, तोर माई भाग गई, तो हमार कौन गलती रही, हम का करी? सारे, तोरे पूरा गलती रही, चटनी भात खियावत रहे, माई भाग गई, हम सारे जाते घर दुआर तोर छोड़ के, सारे पहुंचे। घर दुआर अपन लग रहा। सारे नहीं तो कहूँ जाए लगा कि तनी चापा चालू कर दे। भैया है जिनकर हो जिनकर सारे। तोहार यही सहूर रही जो माई ना टिकी। हम और सारे जाते हैं ना यार, सारे तोरे घर दुआरे। जाते बुआ की एक महीने चाप खा। जहिया से चला आए छोड़ी के घरवा, जिनगी भइले सुनसान हो। जाए बाबू, फेंका तू गोबरा, घरवा त लइके डाया चार हो बाबू। अब पहिले बुआ लगे फोन लगाई, आइटम फाइटम बनाए रहे, बहुते मान ताकि उधारे चालू करी। हाँ बुआ, हाँ, नहीं आई? कौनो बात ना होता है। घर से निकल ही आए, तोहरे घरे पहुँचे वाला तब लौट जाए। पहुँचे वाला है, टेंशन जिन ले, तोहरे घर आई है कि हाँ आया, एकदम तू हूँ, अब आई कि फूफा हुआ है ना? ठीक बतावा, आवत ही। आई गया, आई गया। ए हो, हे, हे, हे। का है? बंटिया आवत बा। बंटिया, उ साइकिल हमारे यहाँ आवत है। कब से मना करते हैं, मत आओ, हमरे के कुछ नाई ना, तब मारत नाई ना आवत बा। उ सार हियाँ दिन भर लोग खन करे, ओकर के खबरे बुलाए तैया? हम बोला हम नहीं आवत, जबरदस्ती आवत बा। तोका कैसे पता होई बुआ आवत है? अरे फोन लगा तब पता चला ना। मना नहीं कइ पाए तई? कहा आधी दूर आई कहीं। अच्छा, आई जो बे। ऐसे तो पानी की जुगाड़ कर, सार माने ने। कितना पानी जुगाड़ करी, का बा जौन पानी अरे जुगाड़ का करी? 5 रुपये तू का दे रहे कि नहीं हम? वही 5 रुपये चले जिंदगी भर। कमात धमात है कुछ? 5 रुपये दे रहे, निमक लिया ले हम 5 रुपये के। तब कैसे हुए रे? अब हम ना जाने। पानी के थक दे, नीचे सारे पानी दे, जौने कभू नहीं आवे। ठीक है। हाँ, आवे सारी की। ए, पहुँच गया बुआ घरे के, चलते ही आइटम साइटम छानब बा, एक महीना बैठी क्या? यही हम फुल कोल्हू होइ जा, तब जाब घरे। आंटी, दूरे रहू, सार बहुत मेहरात है। चुप रहा, भाई भतीजे हम दूर रहा। और का, ओकरे सटी जे, ओकर नीयत खराब है। जैसे करे। अरे, वाह, सार आउ गो, देखू, दूरे रहू। अरे फूफा, पालागी। अरे सरऊ। अरे फूफा, पालागी। आओ भैया। ठीक है फूफा। हमारा चल सारे फूफा। तै सारे नीचे गंधात रहे तो छुई नहीं लाते हम। तू हमार माकत रहता है। इतना खावे तू चला छाँ होई गई हो तनी के। ना, तू जल्दी आ, आ। इतनी दूर तोको काउ समझाए रे हम? चुप रहा, भाई भतीजा है, लगे नहीं दूर जाए, खड़ी रही। देखू भतीजे भतारा बन जाते हैं, लंबे रहा। हे फूफा, वो सामान बोला बता देते, तो बल्टी सबसे 1 मिनट रुकी नहीं। जैसे सारी तोके के बोला से हट जाइए से। समझ तो आप पर नहीं तो है, भाई भतीजा है। तू ना बोला, ना फूफा, जरा न्याय, मैं समझा बता। वही चफनी जा, चफनी जा। चफनी। काहे चफनी? जब नान करे फूफा हमका कोरा लेत रही, आज बड़ी हुई हमने कोरा इनका, अब वो बैठ। फिर अब तानी को सर जे पानी नहीं एक दे सारी। हाँ, हाँ, जब फूफा लेके आओ, बढ़िया, बढ़िया आइटम लेके आए, हमारे में क्या है, एक सारी गिन लिया है। ये सारा हाँ, सर, कहाँ है? जे रे, उठ। जा भाई। चलिए, पूजा। तई सारे का खड़ा जे, तब लेके आओ मीठा मीठा। बैठे रह, सरऊ रह, चप्पले ले तोही देब। फुआ की इज्जत करते हैं ना, नतमासी तो वहाँ जाने नहीं आए। ए, सुनत है? का है? आवत है। का हवई? केथक पनिया देई? चीनिये पे धरे दे देते हैं सारे की। तब चीनिया लिया रहा, महीना पहले चीनी लिया रहा, चीनी पानी दे दी। चीनी खत्म हुई गई? तो और का? निच्छे पनिया दे सारे के, दे लेके। निच्छे पनिया? और का? सर हमेशा पहुँचे रहे तो ओका का हुइया अटर बम ले देबू? काजू कतरी? जा निच्छे पानी दे। लेके आओ बढ़िया बढ़िया आइटम। यही एक महीने बैठ खाब, खा के एकदम पड़वा हो जाओ। फुआ हमार घर दुआर बढ़िया बनवाए बा। महीना भी टिकब ना, पूरे ही अंग भंग कइ दे कुल की। भैया, हाँ हो। लागत है ना बारिश वारिश होए ना, धान वान होए ना पाए। का करबा, बात नहीं बन गई। देखा तो है इतना तेज घाम करे हैं। वही ना, बात नहीं बन, हम तो का कह सकी। हाँ। कहो रंजीत भाई, का यार इनके घर ही रिश्तेदारवा सरवा रोज रोज पहुँचे रहत है यार। हमहू तो देखत है हो, आज एक महीना से लगातार एका देखत है, आवत है, जात है, आवत है, जात है। कोनो बात में का? वही सकत है, विवेक तो जल्दी घरे रहते ना आई। आवा देखा जाए के। चला देखी। आवा देखी जाए। हमका लागत कुछ उल्टिया सीधा बा जरूर इनके किए। दूर से देखा आज इनका पकड़ा है। हाँ, हाँ। आवत है। ला भैया, ये चाट के पानी पी ले। का बा रे फुआ? एमा कुछ नहीं बा। चाट सरऊ पानी पी ले। बटु ये निशानी है? और का? अबे सांझे हो गया है। क्या भाई, जवन मने दूसरे दुआरे ये का बटु चटवावा, हंडा चटवावा, ये नहीं सरऊ, रोज पहुँचे रहबा, तोहे लिए दी। पहुँचा। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। अरे यार, सरवा इतना हाड़ी चाट पानी पियत बा यार। पागल हो गया यार। शायद एकदम नीच के नीचे ही है क्या? चला देखा जाए तो। जल्दी सारे चाट पीता बहन यार, हुई जाए घर कब जाबी? जा तई बे। वो पानी नहीं पी ले बाटी, अब हम जाते हैं यार। ठीक है, जा। जय सारी जा। जा। हाँ सर, बहुत है। अरे तो सरऊ मेरा हम सब पहले चफना जाता है। सारे कम से कम पानी ना पिया है, चफना ही देते कम से कम। हाँ सर, ये से आज बात खाए भी पड़ेंगे, जा हट। चल तक वो जा रहा हूँ। जय, जय। अब एक सारे नंबर डिलीट के जा, आज बात नहीं करेंगे। जा तू घर में जा। अरे यार, सारे करे घर में। दारू पियोबो, पियोबो ना हो, उल्टा डांट भगाई दे। क्या पिए? ए, हाँ, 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 हाँ। का भैया? का बात है जो तू रोज पहुँचे रहा? अरे बात का यार, हमार फुफुआ रहे, हम आवत जाते हैं। इनमें का अरे यार, फुफुआऊ रहे तोहर महीने, तोहर देखत है, महीने 25 दिन आवत है लगातार। फुफुआऊ, बहनियाऊ, और के ससुरार रोज आवत जात। घरे जाता है यार, बताओ पहले कौनो बात का। बात ना यार, घरे जाते मिल जाए यार तुझसे। केस बटुइया चाट के पानी पियत रहा यार। काक सारे, तो हम पागल है। अगर बटुई नहीं चाटी ना, इन्हें सारे अच्छे पानी पिए होते, इन्हें तो बटुई चाट ले ही। तब रोज पहुंचे रहा था। और का बे, हट जाए तू। अरे रे, सुन ले यार। बोल। ये सुन ले यार। ये बतावा, कौनो मैटर चल रहा है या कौनो बात है? नहीं यार, मैटर उटर ना चलता, मैं जात बस घरे। तब फुआ से कहे ऐसे ऐसे करते रहे। सारे बचपन प्यार है, प्यार जतावत रहे। क्या प्यार ना कहते हैं? बस कहते। हाँ, बस ना कहबो, कहते हटा, मैं जाए, हटा। जा।